सोचनी नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर भासुर के प्यार मिली हो। सोचनी नैहर से नीक ससुरार मिली हो, हमके सास ससुर भासुर के प्यार मिली हो। शादी कके फंस गईनी दैया रे दैया, देवर मांगे चटनी, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी, सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी। का बताई बहिनी, जब से बियाह कइके यहाँ घरे में आई, तब से हमार किस्मते फूट गई। सोचे रहे कि नैहर से बढ़िया ससुराल मिले, तौन हमरे नैहरे के आधो नाई बाटे ई ससुराल। जौन जौन चीज हम अपने नैहरे में नाई खाए रहे, उ चीज हमें यहाँ खाए के पड़त बा मजबूरी में। बतावा बहिनी, केहू दाल चावल चोखा रोटी खात है? लेकिन हमार बूढ़ा, इनका रोज उहे चोखा चाहे भात, रोटी, दाल, बस ओकरे अलावा कबहूँ कौनो चटकार खाना मजाल होई बनवाई ले। लेकिन का बताई, मजबूरी है, खाए के परबई करे, ना खाई तैसे सूखे मरी, झुराई। ए दखिनहिया, दखिनहिया, अरे दखिनहिया, तै यहाँ बैठी बाटे। हाँ जीजी, आवा तोहूँ बैठा। अरे बैठे ना बहिनी, चला रच के खाना पीना बनाई, रच के चुटकारे। का कहू चुटकार? अपने बूढ़ा के जानत नाई का तू? हाँ तो उहे तो कहत ही, चली बूढ़ा से बात करी, बूढ़ा से कही कि चला आज कुछ चटकार खाना बन जाए। रोज रोज उहे चोखा दाल रोटी भात यही खात खात हमार जीव उबियाई ग बा बहिनी। आज तनी मन करत रहा कि पकौड़ी तल के खाई। का कहू पकौड़ी? आपन बूढ़ा 100 ग्राम तेल लिए ही, वो कहीं 4 दिन चले चाहे, और तू कहत हउ ओमे पकौड़ी कैसे छनाई? चली बूढ़ा से कही के जान बूढ़ा तेलवा लियाइन दे, पकौड़ी छनाई जाए। अरे जिज्जी, तोहइन जा कहा, आपन जबान खराब करवावा, उनका जनबे करत हू, लातो घूसा दे देथिन। अरे दुनू मिला मिल के कहब त ना कुछ होए। नाही भैया, हमें ना जाए बाटे, जा तोहइन। का बताई बहिनी, आज हमार बहुत मन करता है सुबेरे से चुटकार खाए के। डबवा में तेलवो नाई बाटे, रच के तेल रहा शीशिया में, उहे कैसो उड़ेल के काँच कूच के आई ही दाल छौंक के। ऐसन ऐसन खाना हियाँ खाए के पड़त बा, जौन कबो नैहरे हम पूछत नाई रहे। हम हुआँ नखरा करी कि आज हम ई न खाब, ऊ न खाब, हे खाब, हऊ खाब। हमार भौजाइन बनाई बनाई लियाई लियाई देई, हमें खवावे। आज हियाँ हमार ई दिन देखे के पड़त बाटे। का करबू बहिनी, उहे हाल त अपना उहे। खाए के मारे देखत नाई हो, झुरान चली जात ही हम सभे। का करही बचाए के, कौने दिन बिदा लइके जइहीं बुढ़ना। बेटौनन के कुल कमाई लई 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 जेबा में कोनियाई धरे अहिन। मर जइहीं त लइके जइहीं ना, उहे कुल गठियाई के। सही कहत हऊ, मर जइहीं ना गठियाइन के लइके जइहीं। रुपया तो बहुत जल्दी जल्दी गिनत हिन। यहाँ लियाओ रुपया, देखी केतना है केतना नाई। मनसेधू घरे भेजही तो 1 रुपया हाथे त ना धरही कि हाँ ले तो धनव, जे तो धनव, कौनो शौक सिंगार होए आपन लई ले, खरीद ले। और गिन गिन त अपना कोनियाई कोनियाई धरत हइन। खाओ पिए के लाना पड़ गए बा हमार सभे के। का मजाल है कबहूँ मसालेदार कौनो सब्जी बन जाए। चल आज बूढ़ा से कहिन देई, चलते ही आज कहब पकौड़ी तलाई बिना, ना कही ना तब बताई थे इनका हम। हम तो ना जाब, तोहइन सभी जा कहा। हम जाई आपन झोटा ऊपर ओए। अरे चल चल, तहू रहे हमहू रहब, दुनू मिला साथे साथे बोलब तो ज्यादा अच्छा रहे। तोहरे कहब चलते ही है, जान लू। हाँ हाँ ठीक है, हमरे कहब, चला चला। बेटौनन कुल हमार रुपयवा भेजे हन, गिन गिन के धई देई और कुल बैंक में डाल देबई। खाली मात्र 3000 रुपया निकारब महीना घरे खर्चा और बाकी कुल बैंक में जमा कर देब हम अपने। देखत हऊ जिज्जी, कैसे बूढ़ा नोट गिन रही अहिन। अबे का मजाल है, 10 रुपया मांग ले तो मिल जाए। सही कहे दखिनहिया तई, का मजाल है हमें से कबो 10, 5 रुपया हाथे धई दे, ऐसे बैठ के गिनत अहिन नोट। चला तो बुलावा तो। हे अम्मा, अम्मा। करे तो थन दुनू मिला अचानक से हमरे रूम में केथा बिदा आए है? दरवाजा खटखटाए के आवे चाहे ना। अरे अम्मा, हमसे सोचे कि कुछ करत होबू, यही बिना चली ऐसे। अच्छा अच्छा ठीक बा, बताओ बताओ का काम है? अम्मा हो, आज बहुत दिन होइ गवा ये चोखा रोटी, चोखा रोटी खात खात, आज रच के कुछ चुटकार बनवाई दे तू। का कहू, चुटकार? हाँ अम्मा, चुटकार खाए के मन करत बा, पकौड़ी छनवाई दे तू ना। पकौड़ी खाए के मन बा दुनू जनी के? तेल केतना महंग बाटे जानथू? इतना बचाए के रखी तो तबही बचत है, नहीं तो हर सुबह चले ना तो सुबह एक दिन में उड़ाई दाबा कुल। अरे अम्मा, बचावा ठीक है, लेकिन एकर ई मतलब नाहीं है, हमहू से इंसान ही, हमरो से के इच्छा होत है कुछ खाए पिए के, हमहू से खाए पी सकी थे कि नाहीं? का खात जाबू? 18 हाथ के तोहार से एक जीभे भे बाटे, हमहू त मनई ही। तोहिन सब बिना तो कुल करत ही, और केका बिना करत ही? आज बचाए के रखब, तोहिन सब बिदा काम आए। आज हमसे खाए बिना मरी जइहे। चोखा तोहसे नाई लिलात बा, दाल तोहसे नाई लिलात बा, खाए बिना मरत हू तू। रोज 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 एक ही खाना खात खात हमार से के जीव उबियाइ गए बाटे। तोहार जीव नाई उबियात? नाही, जौन कहि दे उहे बने। जा, चोखा बनाई ना आवा। ठीक है, चलते ही चोखा ही बनवाई। हे अम्मा, अम्मा हो। का है, अब तोहरे कमी रही, तोहू चली आवा। अरे अम्मा, दीदी आई हैं। का, हमार बिटिया आई बा? हाँ, साथ में जीजो आए हैं, दुनो जने आए हैं। का, हमार बिटिया और मेहमान आई हैं? चल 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 चल, देखी तो कहाँ बाटेन। वही बाटेन बरंदवा में बैठाए ही। अरे चल चल चल, तो धन दे, पानी दाना दे, हमार बिटिया दमाद आई हैं। अरे बिटिया, आई गऊ तू? गोड़ लागत है अम्मा। अरे अरे मेहमान, खुश रहा, खुश रहा। कैसे अचानक आए जात गया, फोन वोन नाई किहा। अब का करी अम्मा, अपने घरे में आवे बिदा फोन करे के जरूरत बाटे? अरे नाही भैया, तोहरे ही घर तो बाटे, चाहे जब मन करे तब आई सकत है। हाँ अम्मा, लड़कन के छुट्टी होइ गया रहा, सोचे कि चली नैहरे घूम टहरी आई। हमार नतिया पतयन कहाँ हैं दुनों? बूढ़ा के जीव नाई लागत रहा, कहिन तू दुनों जने जात जा, एधन हमरे साथे रही, रच के मुँह बोलार रहे। अच्छा अच्छा अच्छा, ठीक बा, ठीक बा। तू हइन दुनों जनी आइ गया, देख के हमार जीव जुड़ाइ गए भैया। अम्मा, का बनाए हो? बहुत जोर भूख लाग बाटे। अरे बिटिया, यही बिना त कहत है, अगर पहिले बताए होतू तो निक निक पकवान बनवाए के धरे होइत। तू सभे बतावत नाई गया, इहे चोखा दाल रोटी बनी बा और का बने। अरे तो का भवा अम्मा, हमसे कवन भागा जात ही? दुइ चार दिन रुकब, आराम से जाब, तब बनवाए दू निक निक पकवान। का अम्मा, अब इतना दूर से आई है, हमसे यही चोखा दाल रोटी खाब? अरे नाही बिटिया, तू घबरा जिन, हम अब्बे दुल्हनिया के बुलावत ही, पकौड़ी सकौड़ी छनवावत ही। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे। का है दुल्हनिया, दुल्हनिया चिल्लात हो? बतावा, का काम है? अरे के सुधन गरमात है, या देखत है हमार बिटिया दमाद आई है, जा तनी पकौड़ी उकौड़ी छान लिया तो। पकौड़ी छाने जाई? बतावा, तेलवा कहाँ बाटे? जौन दुई बूंद रहा चुआई के कैसे दाल छौंक ले है? अरे, हम वही भुसवा ले घरम धरे है, 2 लीटर तेल धरे है सरसों के पेराई के। जाओ है निकाल लिया बा और बनाई के संभार के निकारू और संभार के बैपरू, अड़ाई उड़ाई जिन और ढेर जिन जराऊ तेल। जौन बने बनाओ, ओकरे बाद लिया के धई दू। अच्छा बुढ़ना, अपने बिटिया दमाद बिना पकौड़ी छनवावत हो, हम सबे कौनो मनई ना होई? हाँ, हम सबे तो इंसान हइये नाई बाटी, हम ऐसे खाई मुँहे नाई बा, हमसे जनबे नाई करित खाए, खाली कुल इनकर बिटिया दमाद हन। पकौड़ी ना बने तो ना बने, दाल चावल चोखा रोटी बा, वही खाए खोए खा, नहीं तो जिन खा। हम सबे जात ही, अगर इतना ही होई, जा अपन छान के खियाओ।